सुन हे, सुन ससुर सुन। हाँ। भगाई के लेबे, हमार बेइज्जती करउबे रे। हैं? तोहार कौन बेइज्जती हो? अच्छा, मेहरारू भगाई के लेबे, जे सुन का कहे। सब बियाह कर लेंगे, मैं रड़ुआ मारब। हाँ। अब बियाह लायक ना है कहीं। वही है। वही है? हाँ। हाँ। जिया दुखवला, काहे जिया जरवला, चल दिहला मोहे बिसार के। एतना बता दा हे दुल्हा गंगा पार के। संगवा सोचली कि अंगना में मड़वा छवइबे, सेधुरा से हम मगिया सजइबे। नाही लगल हरदिया, नाही लगल मेहदी, काहे के करजवा बनवला तू काट के, एतना का? तू दिया का दिलो? हाँ। अच्छा। बोला। जानता नहीं। ना जानत रहा, अब जाना। का कहा, विचार बता है? कुछ नहीं। हाँ। और? गाना वाना सुनावता है? गाना कौन सुनाई? बोला अब। भोजपुरी सुनावा। भोजपुरी सुनाई? हाँ। जेठ बैसखवा के तपली भुभुरिया, गोड़वा जरौले, गोड़वा जरौले मोरे मितवा। तू हमका लेत्या, हम तोहके लेइत, कोरवा उठाई मोरे मितवा। अब भोजपुरी सुनत है, सुनत गीत पड़ता है, तो है, हम का करी? अरे गोड़ा टेढ़ हो गया हल्का से। देवरा धोड़ी चटा। ई कौन गाना रे? दूसर का? पजमिया गिरिया नारी में, झूलनिया गा सवारी में। सारी देहिया झुक गे। यार हरी में नथुनिया गिर गे बांसवारी में, सारी देहिया झुल गई बलम किया कवारी में, सारी देहिया झुल, का ये हर बार जाता है रे? हैं? अच्छा ना, गाना सुनना था। गाना सुनत है। ये चोरवन की न्याय आगे पीछे घूम के जेब काटत है का रे? हाँ, जेब काटे। हाँ? ना। तब? चोरी नहीं करी। तब का करता है? हैं? ई का करता है थैलिया में रे? कुछ ना, बेनवा लेत रहे। बेनवा लेत रहे। बेनवा हमका दादा। और? गनवा निक गावा ना। आ, गाय तो शराब पिए है तई, तहूँ कुछ गउबे? तू पहले कितना बड़ा गाना गाओ। कौन गाना सुनबे? बोफाई वाला। बोफाई वाला का हुए? हमको बताओ। अरे जैसे अब ले गावत ना रे, हाँ? हाँ। चिथरू वाला गाना गावा। चिथरू वाला सुनिए दादा। हाँ, सुनावा। हाँ। लाल लाल ओंठवा से अरे बरसे लाल लइया हो तीर से चुएला, जैसे आमावा के मुजरा से रस चुएला। लगन वाली बतिया न बोला मोर राजा हो करेजा चुएला हो कर। अरे भाई तोहका कही दादा, यार जेब काटत है, बाहर काटत है, कहत है, कैसन आदि करता है, भाई तोहका तोरबो करब रह जा। भाई ले डंडा तोहका पीटी थी। अच्छा सुनावा, सुनावा। हम ना सुनाब, तू चोरी करबे, ये जेब कटबे, हार वार। अच्छा सुनावा, सुनावा, बैठे ही, नहीं। हम ना सुनाब, कुछ ना सुनाब। अरे सुनावा। नाही, हम ना सुनाब। ना सुनावा, एक गाना, ना, एक गाना। नाही, तू कुल हमार, अरे एक सिखा ले। कुल पैसा निकाल लेबा भाई। हाँ, चिथरिया वाला गाना गाओ कि कतौ जावे। अब तू गावा एक दिन। हाँ? तू गावा। कौन गाना गाई? गावा। छोड़ा, हमार का बियाह कराओगे? तू बियाह का, का करबा बे? का करे सब करत? अरे का करे बा, बेचारा तू कमा पिया लेबा। काहे ना, लकड़ी सकड़ी बीने, गोबर हगा होगा उठाए उहे। गोबर ओबर? हाँ। हैं? ये कुल उठाए। चल तोर भट्ठा वाले से बियाह करा दी, रेजवन से। चली? चला। कहिए चल जाए। पर भट्ठा वाले से ना कराओ यार। और कमा खियाए तो ओकर तेल बुकवा लगाए, दूधो पियाए। करिए, करिए होथिन। क्या करिए, करिए, निक के देख के। ना, हम करब ना भट्ठा वाले से। तब कैसी करबे? हम अमीर से करब। अमीर से करबे? हाँ। हैं? पैसा वैसा लागत है, कपड़ा उपड़ा देबे? ना दे पिया। तब के ले आए तो के बियाह का के, के ओका खियाए, कपड़ा लत्ता दे। हमार चड्डी खुली फाट बाटे, तुमका कहाँ से ले जाते? तब बियाह का, का करबा तू? ओका गहना लागे, पाउडर लागे, कपड़ा लागे, के दे? हम बियाह नहीं करब। तब का करबे? पढ़े हम रड़ुए मारब। रड़ुए मारबा? हाँ। हाँ। चल बंगाल से ले के आ। हाँ, चला। चला, पैसा वैसा ले ले। पैसवा नहीं आए। तब कैसे आए मेहरारू बिना पैसे के? ये थैली फाड़ दे। वो थैली फाड़ के तब रह बियाह करेगी, तब कमा जा। कमाबा तब मेहरारू आए भाई। बगैर पैसे के नहीं आए, रहे कहाँ? गली गली बाथरूम साफ करब तब पैसे मिल जाए। भंगी काम कर। हाँ। कौन काम है? कौन काम है? तब? हमें पैसा से मतलब, चाहो जवन हग दे आदमी, नहीं अगर सब फेंक दे, पैसा से मतलब, का करोड़ हो गया तब बियाह करब। हाँ, तब चला जा लखनऊ में, तोहका मिले नौकरी। के थकी? सवेरे 4 बजे चला जाए। हाँ। बड़े बड़े सेठिए काम में। चला जाए, बर्तन धो दिहे, कपड़ा पछाड़ दिहे, नलका पे लैट्रिन में पानी मार दिहे, तोहका अगर 10-12 घर पकड़ लेबे, तो 600 रुपये रोज बने। ठीक बा, पर एका करे के ना, मना करके। अरे बताओ तो, बाथरूम साफ कर ले, तो 4 बजे उठे, 4 बजे से लेके 12 घर साफ कर देबे, झाड़ू लगा देबे, 50-50 रुपये मिले। का करे में जा चलते ढेर सब्जी बो देबे, इतना भाटा उटा बोए नहीं। जान ले तहरे ही है, पर जान ला आधा हमरा उ है। हाँ, तो कई रुपये मिले एकर? एकर जौन रोज जामे शामे एक खरे बैठे। अब पानी वानी डारे कोई दिन? हाँ, पानी तो रोज डारी। हमका तो ना देखा। तो तू अन्हर है। अन्हर है? हाँ। अब पैसे दे जाई, आँख बनवाई, फिर नहीं लगवाई। अरे पैसों नहीं ना, हम बियाह कइले। देख है तब। पता न कौन सार गोली ले मारे, बच गई। अब बता। अब हम चाहिए गोली का। अब बताओ का करबे? कुछ नहीं। अब हम जाते हैं, गोली ले अब जाए। कहाँ ये गोली ले आ गया, के मार के बा? पता नहीं के एक गोली चढ़ाए। गोला दागा था। हैं? अच्छा, बुझा दिए। तू ये काम कर, चार पाँच ठे छेंट बटोर ले आ। हाँ। और वो छेंट चरावा। हाँ। और उन पैसे मिले। हमें कौन पैसे मिले? खाली चराए सब तो। अरे चराउबा, बकरा बेचबे, दूध बेचबे, पैसे न मिले, रोज 200-400 रुपये तो मिलबे करे। अबे बकरा दूध देबे ना के। ये तो बकरी दे, बकरवा ना। बकरवा हम सोच देते। चली लोन में चरवा के, तोरे बाबू ना। लोन किन करा था रे? अरे लोन पे रुपये मिले और का ये? सारे के सारे पैसे दे, तब हमार साथ बियाह कराए। और इनका सारे हम इनके नात पतोह रही, पतोह ना मतलब बियाह दे दे। उहे बेटो रही, बेटो न होई, यू नात ही कि जैसे कि इनका खाते, इनका पैसा दे, ओसी बनी भगा शादी के लिए बहुत सही रहे। का दादा, हाँ, का होई है? तू हमार बियाह करावा चाहो ना, हम जाते बगा के लाए। सुन हे, सुन ससुर सुन। हाँ। भगाए के लगबे हमार बेइज्जती करावे रे, हैं? तोहर कौन बेइज्जती हो? अच्छा मेहरारू भगाए के लगबे जे सुन का कहे। सब बियाह कर लेंगे, मैं रड़ू हमारा। हाँ, अब बियाह लायक ना है, है कहीं। हो ये है। हो ये है? हाँ। हाँ। खर्चो बर्चो के दे, पाउडर वाउडर का। तू का समझत है? अरे है पैसो? हाँ, हाँ, हाँ। लाओ दे हमका तो 100 रुपये। का करे जाई? अरे बीड़ी ले, पान खाबा और का? हम अपने मेहरारू के देबै। हाँ। मेहरारू पहले तू खुद कहा था, क्या ले आवा? हम अपने मेहरारू के देब, तू तोहका दे।